अरे तू चुपचाप बैठी रहा, आ हमका जिन बतावा कैसे चलावे का है। आज 25 साल से साइकिल चलावत ही, हमका बतावत यहाँ कि आगे देखा, पाछे देखा, आ ये अपन बेरुआ मुँह बंद करा और चुपचाप बैठ जा। हे, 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 तई साइकिल रोका, साइकिल रोका। आ, वह देखा, वाह, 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 देखात क्या है? आ, तई साइकिल रोका, साइकिल रोका। अरे का भवा रे, का भवा? आ, का भवा, काहे साइकिल रोकी? आ, का देखात क्या है? आ, का भवा, का भवा? अरे जल्दी रोका, वह देखा, वह देखा, दुकनिया पीछे चली जात है, अबहीं मिलबो न करे। आ, जल्दी रोका, जल्दी रोका। अरे भैया, आवत जा हो, आवत जा। आइ गे, आइ गे आपके जिला में, आपके घरे पे, आपके गाँव में, नन्हे बम्बई तरबूज की मशहूर दुकान। आवत जा, आवत जा। अरे अंगना में बाबा, हाँ, काटे तरबूज। अरे आ जाओ, आ जाओ, अरे आ जाओ, जल्दी से जल्दी, खत्म होने वाला है। जल्दी आओ, जल्दी आओ। अरे भैया, सबसे सस्ता, सबसे अच्छा, खुदो खा, दूसरो खियावा, सबका खियावा, हमहू का खियावा, हमका पैसा द्या। आवत जा, आवत जा, जल्दी आवा भैया, जल्दी आवा, थोड़ा रह गया है, खत्म, खत्म, जे ना आए बाद में पछताए, जल्दी आवा, जल्दी आवा, खत्म, खत्म। भैया, कैसे देहा तरबुजवा? खिरबिंजी कैसे है? का भाव है? कैसे है? का रे चुलबुलवा क माई, चल पीछे हट। तोहका का पता है, का भाव है, कैसे है? हमका बातचीत करे दे। नहीं तो तोहका लूट लीहैं, ज्यादा पैसा ले ली। चल पीछे खड़ी हो, हमका बातचीत करे दे। का कैसे है? अरे भैया, पहले दोनों जने आपस में मामला सलटिया लिया, तो पूछा केका बताई, तोहका बताई कि भैया बताई, केका बताई भाई? पहले दोनों जने मामला सलटिया लिया, तो बम्बई के मशहूर तरबूजा भागे ना, यहीं रहे। पहले दोनों जने डिसाइड कर लिया, केका बतावे का है, तबे तो बताई, नहीं तो पता लाग बता दे, मेहनत बेकार करवा दे हमारे तो। हाँ, बात करत है यार तुसे। अब पहले दोनों जने आपस में बातचीत कर लिया, केका बतावे का है, के पूछत है? जा तू ही पूछा, लेकिन सस्ता सस्ता करा लिहा, ठीक है कि नहीं? हम तई के जितना बताइए उसी 10-5 रुपया कमे करा, ठीक है? अरे हमका जिन बतावा तू कि कैसे सामान खरीदा जात है। चला पीछे हटा। हाँ, तो का लिखाया है? नन्हे बम्बई तरबूज खरबूज की मशहूर दुकान। हाँ, तो बतावा नन्हे लाल, कैसे देता है, कै पैसा का है? कै पैसा का देता है, बतावा। अरे अरे भैया, पैसा वाली दुकान ना आई, आ जा भागा हियाँ से। या तो रुपया वाली दुकान, रुपया चलत क्या है आजकल? 1 रुपया गिनती ना है यार, तू पैसा का बात करत हा। चला जा भैया, तू ले ना रुपया। अरे बम्बई का कौनो आयरू गैरू थोड़ी है। अरे बम्बई का खरबिंजी लाए ही यार, हियाँ बेचे दिया। सारे चर्रा इस दांत फाड़त है सारे। वही ही खरबिंजी, खरबिंजी सारे तोका मारब। खरबिंजी ये सारे बन जा। बात करत है। उहे बताओ, कै रुपया किलो है, कैसे देता है? सार घोड़ा इस दांत चर्रा इस फाड़त है सार। हंसत है सारी। बना है नन्हे बम्बई तरबूज। अब बम्बई से लेके आया सार। अब देखे सारे हुई पुराने गांव वाले से सारे मंडी से उठाए के लेके आया, बतावत है बम्बई से खरीद के लावत है। तब झूठा सारी। चल चुलबुलवा क माई, ये करे सारे के दुकान इस ना लेके है। सार सब अब पुरान पुरान रिटायर माल रखे है। चल चली जाए कतहूँ और लीन जाए। एक सारे के सार घोड़ा है, चर्रा है, सार दांत फाड़त है, बतावत है सारे, ये इतना महंग। तोहका ही बिना हम कहे, हमका बातचीत करे क्या? जहाँ देखा हुआ सबसे लड़ते रहा था। और इतना कहा थे, चला पीछे चला खड़ा हुआ, और हम बात करते ही, सुनते नहीं एक दाने। अरे भाभी जी, आइए, आइए, आपको बताते हैं, भैया तो बहुत लंठ हैं यार। बहुत पता ना कैसे बातें चीतें करते हैं। पैसा में खरीद रहे हैं खरबिंजी, पता नहीं कब के जी रहे हैं। हम अभी तो जवान लग रहे हैं, लेकिन पैसा भुलाए नहीं हैं अभी। हाँ तो भैया, कैसे है? अल्लाह, सब ठीक ठाक है? आवा। हाँ तो भैया, आवा, वह बड़कुई ऊपरा वाली, वह तौल जा, ठीक है? जौन वह पैसा बता जा, हम दे जा, वह ऊपरा वाली, बड़कुई। हाँ, हाँ, भाभी, भाभी, यही ऊपर वाली ना? हाँ, ऊपर वाली दे ना। हाँ, चलो, तो रुको, तौलते हैं, बताते हैं कितना रुपए हुआ। हाँ, देखा था भैया, हाँ, हमका तोका सारे पूछत ना है। हाँ, चुलबुलवा क माई के, तुरंत डील तय होइ गए। हाँ, देखा कितने सार देत है। ये सारे दुकानदार एकदम सारे हमारे तो मजाक उड़ा लेते हैं यार। इतना जल्दी हम दुकान उकान जाए थोड़ी। हाँ, भैया, 1 मिनट, 1 मिनट। अरे, टॉप 10 लिस्ट ये तो वहाँ पे बाकी ना है। तो आवा शुरू की जाए। सबसे पहले आज भैया टॉप 10 लिस्ट में सबसे पहले पहा बीकेएम करण जी, दूसर के पहा भैया इंद्रजीत प्रजापति जी, तीसर के पहा सुभाष मिश्रा जी, चौथे पहा नूर मोहम्मद जी, पांचवे पहा राम प्रताप जी, छठवे पहा पवन पटेल जी, सतवे पहा सरिता पांडे जी, आठवें पहा महादेव, नौवें पहा भैया रफीक अहमद जी, 10वें पहा दर्शन रॉय जी। तो भैया रही आज के टॉप 10 लिस्ट। अगर भैया आपन नाम लावे का है, जरूर आए। जल्दी से चैनल सब्सक्राइब करा, फेसबुक पेज का लाइक करा और दूसरका चैनल कॉमेडी काका हिंदी का सब्सक्राइब करा। तो भैया और एक प्यारा सा कमेंट करा, लाइक करा। तो जल्दी से नाम तुरंत खटखटाए काहे कि भैया, तो जल्दी जल्दी कमेंट करा, लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा अपने दोस्तों के साथ, सबका देखावा हमार वीडियो, मजा ला सबके साथे बैठ के, जाना। तो जल्दी जल्दी करा। और दूसरका चैनल के लोगो यही है कॉमेडी काका हिंदी, हमरे बगलिया जौन दिखात है। अरे यार भैया, ऐसे तरह टॉप 10 लिस्ट जारी होत है। अब बहुत मजा आवत है, जल्दी से जाके देखा, सब्सक्राइब करा, लाइक करा, चारों तरफ हमका एकदम फैला दे कि यार भैया यार, तोहरे सब बिना तो इतनी मेहनत करत ही यार, यार, लेकिन सब्सक्राइब ना करत हा, जल्दी से करा भैया, अब मजा आवे फिर। हाँ ठीक है, तो चलत ही दूसरकी दाएं, अब दूसरकी बार टॉप 10 लिस्ट लेके आउब बहुत जल्दी, यानी कि कल, कल आए दूसरकी टॉप 10 लिस्ट। जल्दी से जल्दी कमेंट करा।